अरे ललका दखिनहा, मछरी भात हमार पतोहिया बनाइस ही, तो टेस्टिंग बना है, टेस्टिंग। अरे शहर कहर के हुए हमार पतोहिया तो नाई जान पावत ही, पता नहीं बनाए रही कि नाई बनाए रही खाना वाना। अब शहर कहर मा जनता ही हो कि वतना बिटिये नाई खाना बनावत ही। अरे बड़की जिज्जी, तुहू बहुत हियो, जब अंग्रेजी बोले के नाई जानत हियो, तब अंग्रेजी में ना बोला करो, हिंदिये में बोला करो। टेस्टिंग नाई बड़की जिज्जी, टेस्टी हुअत है। तुहू जवन बात कहि दियो थी जिज्जी। हे जुल्फा, हमार मजाक उड़ाओ ना। अरे तनी सुतारे बता दिया करो कि बड़की जिज्जी ऐसे नाई बस। तुहू बहुत हमार मजाक करे लागत हियो। अरे जिज्जी, टेस्टी खाना बना है, पतोहिया तहार बनाइस ही तब्बो ना टेस्टी खाना बनी। अतना टेस्टी, अतना चटकदार मछरी बनाइस ही तहार पतोहिया कि अब का बताई, बहुत टेस्टी मछरी भात है। आज तो यतना खायन कि अतिया चर्राव खायन है, बहुत बढ़िया। अरे यस खायन ही कि कटवो गड़ई नाई डरानेन जिज्जी। मम्मी जी, आप मछली और लेंगी? डैडी जी, आप भी मछली लेंगे? और ललका चाची जी आप, दखिनहा चाची जी आप मछली लेंगी कि नहीं? हे झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा हो, अरे तुहे डाँड़ी जी कहत ही दादा, डाँड़ी जी। तू कौनो पेड़ के डाँड़ी वाड़ी हो का, डाँड़ी जी कहत ही? अरे मोटकनौ, तू खाली खाही के जानियो और काव जानियो? तोहरे साथे तो हमार जिंदगी बेकार होई गवा। डाँड़ी जी नाई कहत ही, हम्मे पापा जी कहत ही, डैडी कहत ही। जाओ मोटकनौ, जब तुहैं अंग्रेजी नाई बोले आवत है, नाई समझ मा आवत है, तब तू काहे बोले और समझे लागत ही? चुप्पे ना रहो। हाँ, हम घूर बनी रही, घूर बनी बैठी रही। तू तो सोचत हो कि आज इनसे पतोहिया का मूड़े पहिया चढ़ाई ली। अरे तुहैं हम घूर बने कहित है कि जौन बतिया पतोहिया बोले वका समझा करो, तुहैं घूर बने के हम नाई कहित है। अच्छा चुपाई मार खाई लियो, आज पतोहिया पहिल दिन तो खाना बनाइस ही। हे हमार बड़की जिज्जी, मछरिया तो बहुत नीक बना है दादा, बहुत चटक के है। अरे हमरे हुअत रहा बखार, और हमार ही जबनिया एकदम सफा होई गए। यस मछरी हम कहियो खाएन नाई है, बहुत नीक मछरी है। लागत है कि बिटिवा पढ़त रही, यही से नी सीखिस ही, लागत है कितबिया तबिया में से सीखिस ही, तब्बे ई मछरिया बनाइस ही। बहुत नीक मछरी बना है। आज तो एक थरिया भात खाई लिहन। हाय रे हमार मैया, बहुत नीक मछरी है। और हे बड़की जिज्जी, हमार कलुआ कहिस रहा कि बड़की अम्मा से नी एक कटोरा मछरिया मांग लायो, भौजी बनाए ही तो। तो यही से नी जिज्जी हम ओका नाई लायन, हम कहेन तू घरे देखो, और घर वर देखो, नाई तो भैंस भैंस तुराई जाए, तो बड़की जिज्जी एक कटोरा मछरी दे दिहो, तो हम लिहा जाब अपने कलुआ खाती, नाई तो उ बहुत रिसियाई जाई हमार कलुआ। अच्छा दखिनहा, लिहा जायो, लिहा जायो बहिनी, अबही मछरिया तो करहिया में भरा है ये है। एक कराही मछरी बना रहा, के केतना खाई लीन। और झिनकू बप्पा और मछरिया लिए खोए तो ले लिए। नाही झिनकू के अम्मा, अब हम मछरिया उछरिया ना लियबै, और ज्यादा खाई लियब तो जानत ही कि हमार लीवर है कमजोर, और डिब्बा ले ले भागब और होएला गर्मी, ठंडी रहा तो कौनो मेरे पच जात रहा। अब गर्माहट चालू होइ गया, और ज्यादा जानत ही हम तेलही मछरी गोस नाई खाई पाइत है। और अब कवन टेंशन, पतुआ जब घरे आइ गए तो रोज मेर मेर के बनाई खवाई और मजे से दोनों जने खावा जाई, कवन टेंशन है? वीडियो देखे वाले भैया बहिनी, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो और वीडियो अच्छा लागे हो तो लाइक कर दियो और ज्यादा से ज्यादा शेयर करो। आप लोग से विनती है भैया बहिनी, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो।